अरे फूफा है। अरे, तोहार दिमाग खराब है? का भा? ए फूफा ना होई, माई जी के माली है। अरे पगली, सकलिया फूफा के इनहू के सेम टू सेम मिलता है। अरे तो उनका सकलिया, इनका सकलिया मिलता है, तू फूफा बनाए लेबे, पगलान हा का एकदम से? अरे, बहुत सुकून जिंदगी बटत है। बटत है का, कटत है हो। भगवान ऐसे सुख शांति दे रहा, ऐसे कोटेदारी रहे न त पता ना कास का बनाए लग जाब। पिक्चर बहुत बढ़िया आवत है। ई हमरे सबके लड़कइया में फिल्म रिलीज भई रही, फूल और कांटे। एसी आए, बहुत ठंडा लागत है। अब की माता रानी के बहुत कृपा बा, दुर्गा पूजा में चंदो तगड़ा दई दीन है, पूरा देखभाल करत है धन। का हो, कहाँ जात या? जाबे ना का? कहाँ? अच्छा बताओ, पैसो दे बड़का ये है? हाँ, वो सही कहत या, पता ना उधर कवन व्यवस्था करत है। देखत है, सब हुआं काम लाग है, सब करत है, व्यवस्था करत है, सजावट उजावट। अरे, एक बात ना जान पाओ, गंगुआ हमका कहे रहा कि कोटेदार आया, मूर्ति लावे जाए के है। तो ओलरे मूर्ति। अरे, हम असल में पिक्चर बड़ी निक आवे लाग ना। अरे, पिक्चर उक्चर छोड़ा, जा हुआं काम वाम करावा, हियां रहे का मतलब है, पैसो दे बड़ाई ना है ना। हाँ, इहो सर, एक काम कर, तो फटाक से एसी बंद कर, और एक बाल्टी पानी भरा, नहाए, तुरंत हम तैयार हो जाते हैं। हाँ, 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 सही कहा था। वहाँ चली देखी व्यवस्था व्यवस्था सही बा कि ना है। हाँ। चल, नहीं, नहीं, सही कहा था। फटाफट एक एसी बंद कर दे फटाक से। हाँ, लाओ नहाई ले फटाक से भैया। अरे बा का ई? पंडाल उंडाल तो बड़ा बढ़िया लगवावत है यार। हाँ, व्यवस्था ठीक है बहरहाल। हाँ, हाँ, सही है। नाही आवा। अरे ओ गंगू भैया, ओ भाई। अरे, अरे भाई, कोटेदार साहब, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्कार। बैठा, हाँ, बैठा। हम ही कहा था, अच्छा, नहीं, ना बैठा। व्यवस्था व्यवस्था बहरहाल ठीक है करे है। हाँ, ठीक है, पूरी रात जान ला परेशान भाई, घरे खाना मंगाए, मेहरारू, लड़का, बच्चा तक मुँह ना देखे है। नहीं, बात तो ठीक है, एक का गौना वाले के होते ना, एक जने मामा रहे ना। कहाँ गए मामा? अरे मामा काम ये मड़ई, कुकुर लोकार के मड़ई में घुसुर जात है। अरे वह तेरे साथे गरन चंदा विधायक का मांगे। जौन प्रधानिया लड़त है। वो ना देखाए पर। केहू ना देखाता है, एकदम जान ला हम परेशान होइए। तो का कहत रहे जिन होड़ था हम फंसाए उठे का मालकिन जान ला। हमारे कहीं जा देखा गंगुआ अकेले परेशान होत होए। हम कहे बताएं, कहे मूर्ति लावे जाए क्या है? बहुत परेशान। गाड़ी है, देखा, एको गाड़ी आए, तू बतावा, सुबह से 11 बजे फोन करे के चाही, हम आपन डाला लेके आई। डाला मंगाओ था। और का? मंगाओ, डालो, मंगाओ, भैया, मंगावत है। खड़ा बाटे एकदम। है, व्यवस्था बहुत ठीक करे। हाँ, ठीक है, एको तख्ता ना गड़ा, दू टाली माटी गिरा गरा, हो ना आया, अरे, अब हम आई गए ना, कोटेदार आई यहाँ, सब हो जाए। इधर अब की जाने, सुना, ई बढ़िया व्यवस्था करे है यार, फ्लावर लगाई दे है। हाँ, ठीक है। ठीक है? और ये होली कौनो कमी तो ना है ना, पूरी नहीं, रात कमी तो एकदम भरपूर है, एकदम। जान ला, रात की हियाँ सब सजावत रहे न, हमरे गाँव चोर आइ गए। हाँ। हमरे गाँव जौन टेंट मालिक रंजीत है, अच्छा। उनके भाई जी के पगहा काट देहेन। अरे बाप रे। हाँ, बड़ी दिक्कत भाई, सब भाग भाग हुआ गए, काम बंद होइ गए। देखा पूरा उसे पड़ा है। नहीं, नहीं, ठीक है। ई जाने ना चुराए ना। ई जौन पट्टिया मारत है, यारो मार दे, यार मार दे, कुल भाई संझक मार देता है। हाँ। ठेकेदार साहब, पूरा कइ देता है। पूरा एकदम बढ़िया से। तो का, जाई ले जाई? एक बात यह है, एक बात यह है। हाँ। इतनी चुराही चढ़ी है, का माता रानी के भक्तवन सब आई हैं? अरे बिल्कुल नहीं, जेकरे मन में सिद्धि होए, वो आए जरूर। ना, ना, लड़के ना आए, ना, ना आतीन। देखा भैया, तब देखा, देखा, इनका सबका पूरा आए यहाँ। जाने? सब जान लग के और आए ना, आए ना। कहत है, तुम अलाउंस कइ दे। अलाउंस करा देते, तू आपन गाड़िया मंगवावा। तुरंत लेके आवा। ठीक है, मंगवावा। अरे, मन तो ना ली ना। अरे, तू आए ना होते तो हम सोते रही। हाँ, फटाफट करा। देखा, डीजे वाले, वाह, प्रदीप भैया हमारे कालीन से एकदम पा, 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 पा लगाए, लेकिन अब गौना वालन के कनो अपना जुरोंगा था। नहीं, अब की बाजा बढ़िया फोन लगावा, फोन लगावा सबका। फोन लगावा। तू फोन लगावा, हम डाला फटाक से लेके आई। तैयारी बनाई। हमार तो नंबर वैसे ब्लैक लिस्ट डार दी न करिए भाई, फोन करे सर कामे खातिर बोलाई लेते। नहीं, नहीं, फोन करे, मूर्ति लावे चले क्या है माता रानी के। हम फटाक से जाते हैं, डाला लेके आई थे। हाँ। ठीक है, एक काम करते हैं। का? रुका, मखनचुआ के हम फोन करी, ड्राइवर हो हमार। अरे मखनचुआ सार मछरी मारत रहनू, का गाड़ी लेके आए? यार, मछरी मारत नवरात्रि, नवरात्र लागा है, सब हुआँ मछरी मारे जुटा। धर्म करम के नाम पे सब एकदम मारे यार, ढकोसला करे यार। अरे देखा परेशान होता ही। वो फोनवा करत हाँ, आए उ जल्दी है। टिंग टांग टूंग, टूं टांग ट्यूं। ई कवन काला टून लगाया कोटेदार? सेट है मेरे मोबाइल में। हाँ, कहाँ है रे मछरी मार गया है? ए गंगुआ, कहत है, नहाए धोए है ना, फटाक दाल लइके आ, मूर्ति लावे चले का है, जल्दी आओ। ठीक है, देखा। ठीक, ठीक। ठाकुर साहब हमरे। अरे, उ नहा धो बैठा है, का तमाशा लखत है। एकदम जान ला, हाँ। पूरा काम वो छोड़े ना। देखा, भगवान उ चलावत है। अरे भैया विष्णु भगवान जना तू चला यार, दर्शन दे दे बाबा, तोहार गोड़ धरी चरण लागी। चला, फटाफट बोलावा सबके। जाने? एकदम पुकरवा बड़ी दूर दूर। चल भैया, हे, सबको बैठाओ, चल, चल। हाँ, हाँ, चला, चला। चल, गंगुआ कहाँ गा? पता न कहाँ गए। अरे, वो मौका पे गायब हो जा, तो काम करे। हाँ। चला, निकला, हम गंगू के लिए जाए, ठीक, ठीक, ठीक। चला, चला, हटा। चला, चला। गाड़ी निकल गया, गंगुआ प्रधनवा पता ना बैठे कि ना बैठे। बताओ, अब ओकरे चक्कर में हम इंतजार करी, मनई पहुँच गए, ओका फोन करी पहले यार। टिंग टांग टुम टू टू। हाँ भैया गंगू, अरे कहाँ है यार तू? अरे आवा भैया, गाड़ी चली गई, देखा त हम खड़ा बाटी। अब गाड़ी तोहरे कहे बोलाए दी, जल्दी आवा यार, भाग के आवा। हाँ, जल्दी आवा। फूल माला ले ले, तो ओकरे बाद पंडाल में चली। तब तो का कह रहे हैं? ये जय किराना स्टोर है बढ़िया। चला फूल उल ले ले। फूल का फूल पंडाल में होबे करे। अगरबत्ती उगरबत्ती ले ले, बतासा ले ले, ना मिठाई ले ले। आओ। अरे सेठ जयराम, का हाल है सेठ? बड़का सेठ ना आया का? हे तोरे भौजी आए, कुछ कहत नहीं है, जौन मांगत यहाँ दे देता। अरे बोलो। भैया, अगरबत्ती दे दे। भाई, जौन जौन पूजा के सामान हो दे देउ है, इनका तो अगरबत्ती एक भीड़ पड़ी है। और का लेता है? पूजा के सामान दे भैया। और का गाड़ी करोगे? अरे भाई जयराम जी, अरे पूजा के सामान निकाल देते हैं। का हाल बा? बस ठीक है, और ठीक है सब। हम तो कहे कतौ चला उला गया का? जय इनका वो लवांग, कपूर, अगरबत्ती, जायफल, बतासा दे। सब बढ़िया से निकाल भैया। ला चलते भैया। 60 रुपये बा है। ठीक है, गल्ला पहुँचाऊ, हम काट ले। तू यार ऐसे हरदाए कहा थे यार। पैसो ना दे पावत है। हमार खाता चलत है। पूजा पाठ में उधार ना करावा जाते हैं। आवत दे भैया सेठ, जानती है? अरे, पहले थापना से कहे, "चलो हमका दर्शन करवा दे, आज सप्तमी आटे," लेकिन कराया नहीं। समझतू ना है। का ना समझती? देखा, अब पूरा जानती है, दुर्गा पूजा, भंडारा, पूरा खर्चा सब हमका उमा निभावे के है, तो अगर हम कोटा के राशन बांटब ना, तो कहाँ से कैसे काम चले? अरे, तो का संझा सवेरे आधा घंटा लिया के ना आ पावत रहा। टाइम ना है ना। अब देखत ये 10 सुबेरे घेरे रहत हैं, 10 जने संझक पहुँचे रहत हैं, 10 जने शाम को पहुँचे रहत हैं। ई बीच हम तोका कहे अब हैं। देवी माँ 2 दिन, 3 दिन और रही हैं। अरे, बतावा। यही बीच पहले हम कहत रहे तोका, चली जा, तू सुबेरे चली जा कर आरती में, पता है, संझक चली जा कर, लेकिन तोरे पास समय ना आया है। देखा ये त्या, अब लेट हो गई। अब ना। आरती में देखा, आप सब चला गए। तब? अब कैसे हम पूजा पाठ करिए अकेले? अब चला आवा हम तू के, लेकिन एक बात जाने रहू, संझक ना आरती में जरूर आऊ। आवा हे, बैठा है। अरे भाई, जय हो माता रानी की। अरे भैया प्रधान, अरे जय राम जी। कोटेदार, आवा, आवा। अरे प्रधान, देखत ये पहले न पंडाल में आके छापा मारे। का हो भैया, उभरते हुए प्रत्याशी प्रधान पद, का हाल चाल है? अरे बोलाऊ सहूर ना रे, प्रधान पद प्रत्याशी बोला था। अरे होई गया। अरे कोटेदार, बैठा, प्रधान, बैठा। ए भैया विधायक प्रधानी लड़ता है। नहीं बैठब ना, हम मालकिन के लिए आए के आई है, तनी माता रानी के पंडाल में। तो माता रानी के पंडाल में ये हमका कहत रही हिन कि राशन बांटे के फुर्सत ना पावत है। तो हम यही इसलिए लिया ना आई पाए। हाँ। अरे तब का भैया, माता रानी पंडाल लगा है, आवे के चाहिए। अरे पंडित जी, अरे कैसे हैं आप? आइए। बस आशीर्वाद ऐसे दे माता रानी, कह दे हमार झोली भरे रहे। अब की देखत आई पंडाल, पंडाल ना है, मंदिर बनवाए देब कोटेदारी में यार, 10 ट्रक बेचवाई की। समझता है? हाँ, ठीक है महाराज, आशीर्वाद वो माता रानी के जरूर देवाया। पंडित जी, आप फुलवा मलवा निकालें, तनी माता रानी के माथा टेंग ले। जय हो। का कोटेदार, कमलवा लइके आया है का चढ़ावा? अरे प्रधान जी, माता रानी के फूल माला लइके आई है। अरे या, जगह सुरतियो लाई उठा ले। अरे सब है, देखा था फूफा जवन खड़ा है। ओहो, फूफा जवन दतवा देखा था चमकत है ना, ही कमाल है, कमला पसंद, सबकी पसंद। ठीक है? ठीक है, हाँ। ठीक है, ठीक है। जय हो माता रानी। फूफा, रुका, कमला पसंदवा फूफा खिया दी क्या? फूफा, हर बार आप कहत रहा राजश्री लावे के, लेकिन अब की ऊंचे क्वालिटी के लइया है कमला पसंद। अगली साल आपको खियाएंगे रजनीगंधा, ठीक है? तो आप ये अपना प्रसाद स्वीकार करिए। लइ ला, रिसिया जिन। राजश्री, हाँ, समझ गए। अरे फूफा, देहे के बाद कमला पसंद, अबे उ दाँत चिंगारत हा, भतीजे नाराज हा का फूफा? आय? अगली बार, हाँ, पक्का रजनीगंधा दे फूफा, ठीक है? बिल्कुल। ओ माता रानी। फूफा? अरे फूफा। अरे तहार दिमाग खराब है। का भा? ए फूफा ना होई, माई जी के माली है। अरे पगली, सकलिया फूफा के, इनहू के सेम टू सेम मिलत है। अरे तो उनका सकलिया, इनका सकलिया मिलत है, तू फूफा बनाए लेबे, पगलान है का एकदम से? अच्छे माली है नहीं के? बेइज्जती करा देता है, तो सब आवे लाना। चल हियाँ से जल्दी। अरे महाराज, पूजवा सुनावा महाराज। फूफा, अगली बार कमला पसंद। पंडित जी, गंगुआ नाहीं देखात है पंडाल में। प्रसाद उरसाद शायद बाँटे गया का? अच्छा। अरे भैया! भैया, नमस्ते। अरे, हम कहे भौजी के लिए आए रहे। नमस्ते। अच्छा, अच्छा, प्रसाद लइ गए का? बड़ा मनई आया यहाँ। प्रसाद बाँटे गए। नहीं, रुक जा, पूजवा तनी सुन ले तो। अच्छा, पंडित महाराज जी से। सुनावा तो। हाँ, बैठा। फूल और अक्षत लो। माता रानी के चढ़ाओ। अच्छा। चढ़ा, रुक जा भैया, ऐसे कैसे चढ़ा जाइए? मंतरवा बोला। अरे महाराज, भगवान विष्णु। हम और उनका दे, उनका कहे, ना पंडित जी, मंगलम भगवान बियाह ना करावता, बियाह भा है हमार सबके। ओम स्वाहा। ए भैया, इनके बाबू चला गा गाड़ी लेके। अच्छा, अच्छा। ये पूजा उजा ना जानते, ना कराए पाते। ना, तबो अच्छा सुनावत है, ऐसी बात ना है। अब पूजा उजा होइ गई है। हाँ। प्रसाद बटाई तो तोहर तक फरमाल, लेकिन असल में का भैया, ये ना बड़ाई होत। बात ठीक है। पंडलो में आवत। हाँ, पंडलो में। एको दाल भौजी इनका लिया का? तनी भैया जानता है, अबहिन राशन बाँटे के बहुत दबाव आई बा। अगर हम राशन बाँटब ना, तो प्रधान जी भैया, हाँ। अब की लड़त है, इहो ध्यान दे कोटेदार, 2 तारीख के भंडारो फाना जाता है। अरे फाने हम तो हम ध्यान दे। हाँ। सुना पहले, हम तो आपको कहे रहे कि पूरा खर्चा भंडारा से लइके सब चीज खर्चा हमार रहे। हाँ, तनी ध्यान दे, समय ना दे पाए, लेकिन हमरे मालकिन समय बराबर देंगी। हाँ, भंडारो में पूरी उड़ी बेले लेंगी जरूर। ठीक है। आऊ, बेल आई। भैया, अपनो सब कर लिया है, चौका बेलना ले आऊ। हाँ। तो प्रसादवा ले ले जा। हाँ। अब जय हो। मेरे भियान आया, आरती पूजा होए तब। हाँ। कहा थे भैया, चंदन वंदन लगा राशन के बहुत दबाव है। हाँ। अब भंडारा के दिन हम मिलब आए। ठीक है। ए, यहीं संझा सुबेरे आरती करावे चली आवा करेंगे। ठीक है। ठीक है? ठीक है। चलिए महाराज, हाँ, चंदन टीक दे। जय हो माता रानी। हाँ, प्रधान जी, चलते हैं फिर। चलो। ठीक है, ध्यान दे। हाँ? कमला पसंद लग बैठा है तू। भैया, फूफा कहन अगली बार राजश्री इनका हम देत रहे, हाँ। तो अब की कहन कमला पसंद लेता है। अरे मारा, हाँ। लोभ कइ द्या तू। हाँ। इनका गुटखा दे दे, आगे दाँत तो अच्छा निकर आवत है। अरे फूफा कोलगेट यूज करत है। अरे कोलगेट ना, 4 दिन खाए मनिए पिचिर पिचिर लगा रहे, साफ हमका करे खोए भैया। गुटखा तू आपन लीन जा। ना रहाई दे भैया। नौटंकी ना फूफा। हाँ। दाँत बंद कर। देख, देख, हंसे लागल कि ना? देख ले ये। नहीं, एकर रखे रही फूफा, अपन खाए ओए लेकर। चल, आओ, चली मलकिन। ठीक है। चला, चलते भैया। भैया, राम। जय राम राम। राम राम ना भैया, जय माता दी। जय माता दी। हाँ, जय माता दी। भैया महाराज, ये महाराज, देखा फूफा का एक हमका रिसियान बाटे नामती, गुटको लैलिन का? महाराज देख, ई तोहार पैंटवा, अरे यार, महाराज। शर्म ना आवत है? अरे महाराज, यार। बेल्ट ना लगा का? बेल्ट ऊपर पहिर के आए हैं चंदा खातिर। तू सोचा, हाँ, कोटेदार दक्षिण पाई जा। बाबू पहिरे है ना अपने। अरे, फूफा के चोरा के पहिरे है। भैया झूठ बोल रहे महाराज ना। चला। बच न पाऊबे। ये भैया रे, आज 4 दिन बाद ये वीडियो शूट भा है। झुल्लू काका आवा, तू कुछ बोल दे। तो हम लोग बहुत व्यस्त थे और कल बारिश भी हो गई थी। कल ना, परसों भई रही। अरे, रात में हुई थी ना। हाँ। तो कल साफ सफाई में बहुत व्यस्त थे, वीडियो नहीं। असल में मोनालिसा हमारी थोड़ा भाव भजन में व्यस्त थी, रात को आके करती थी और दिन में सोती थी। भैया, जागरण ग्रुप में है, अगर कौनो के जागरण करावे को, बहुत बड़ा जागरण रहा है। हाँ, हाँ, हाँ। अजगर और जब करे कहीं। नहीं। शंकर के ले रहा था। बिस्को पड़ी हुआ है? हाँ। जौन अदिने काटे दौड़त रही क्या वो? अरे मोरे बाप रे। ए, हमका काट ना ले रही। सही? सकते हैं आप मोनालिसा जी से। उनका नंबर है, क्या है? तमाम 072 1109। हाँ। संपर्क। जयराम जी की।